कोहा ललका कहत रही नैहरवा जाई कहिया, गयो ना आए। तोहरा त भतीजवा के आज छठिया हुई शायद। वाह जिज्जी, का कही तुमसे, अब हम का छिपाई, का कही जिज्जी हमार। अरे जब कुल गोड़ना परिवार मिली जाता है ना, तब यह दुर्दशा होता है। हम तो कहते भाई लड़कन पूत बिटियन के बियाह गवन करे, तो कौनो ओझा पंडित से पूछ लिया करे, तब करा करे, नहीं तो वैसा ही नहीं रह दिए। काहे बहिनी? जिज्जी हुआ कहन है, आज चली जाई छठिया है। अब बड़कनो बहिन हमरे अइबे न करिहैं, दुबई रहत हइन उहैं। त जिज्जी इतना किरावा भाड़ा फूक के का करे आवे, हम कहन है, त हमही जिम्मेदरिया कुली हम देख लेतन हुआ के रे। अब तनी बड़कनो बहिन का हमरे तकलीफ हुई हुआ से नहीं आवे मइहाँ। त हम कहन कि रहै दियो बच्ची, तू ना आयब, हम चली जाब, कचरव लगाई देबै, अब उठैया उठैया कराई देबै, अब कुलिहा सौरी सैंत देबै, तू ना आयब, का करे अइबौ? तब जीजी बूढ़ा हमरे इधर उधर लाई लूसी लगाई लगाई के रे, हमार कैंसिल करवाई दिया हइन। हैया परी जाए बहिनी, बुढ़न चाह प्यारा नहीं कई। अरे मने ई कवन करानी करता हइन, मने क्यों छठी बरही में ना जाए, बियाहे गौने में ना जाए, मुड़ने छदने में ना जाए, तो जाए कब हुआ? तब है जिज्जी वह है, अरे बाजी तब ना हुआ जिज्जी। भिन्नही ने उठ के करकच करे शुरू कर दिया तहइन। अवन गहे जीव का अटकी रहत हिन हमरे। अभी आवत रहन पानी भरे। या काम करो, हम तो तुहें बताइत है, जो हमार सलाह मानो तो पानी लेके जाओ, धई दे वैसे। और ना खाओ, और ना बनाओ, और ना चुनाओ, ना चौका, ना बर्तन। 3 दिन अनशन पर होई जाओ, तुसे बताइत है, ई गुरु मंत्र समझ लियो हमार तू। 3 दिन ना खाओ ना पियो, चौथे दिन तुहें ना पठाई दिन तो हमार मटका ना बदल दियो। या जिज्जी, करा तो चाहित बाय हमहू, लेकिन तो जिज्जी हमारा भुखिया लाग जाता है, हम भुखिया बर्दाश्त नहीं कर पाइत है। ऐसे तब की करन न है, तब 2 दिन नहीं खाएन, तीसरा दिन चुप्पई लइके बैठन बा, बुढ़िया भतार काटी पहुँच गए हुआ। और जिज्जी लाख लाख गारी, लाख लाख गारी दिया हमें। कहे जब तुसे ढीड़ा पाग लाग रहा तो बा, तू नहीं बर्दाश्त कर पाते है तो का करे नखरा करता है यू। जिज्जी वही लगे हम शरमाए के रे धई दिहन थरीवा। ता बलिया बहनी, जब तुसे कौनो गुण सपारी ना तो बताओ का बताई तुहे हम। अब बहनी तो जाहियो नहीं पाया है यो। ई का होत बाई जिज्जी? आज भी नहीं ने जुड़ाई आई गयो। अरे नाही बहनी, हमार नला खराब होई गवा रहा, त हम कहन जाई यहीं से पनिया ले आई। तब बहनी इनका दुख बिरतन त सुनई लागन हम। का पाइबा ललका जिज्जी? अरे कुछ ना बहनी का, भतीजे के नहीं रहे बरही ठना रहा। तब ये कहीं बहनी हम चली जाई, इनके घर वाले कहा त ना जाई कहे। अब बताइए कनो तीरा हुए, गलत कही तो कहा बहनी। अही रे हमारी मैया, छठियो बरही ना जाए देते हैं। अरे कह दो अपने बिटिया मंगाई लिए घरा। बस जिज्जी बस, यह बतिया हमहू कहन। हम कहन जब इतना तुम्हें घरा का चिंता बाय, तब मंगाई लो चार चार थोड़ा बिटिया है इन तोहरे, केहू घर रखावे, केहू चौका करे, केहू बर्तन करे, तब उ तो तुसे ना सपरी। को हा जिज्जी लिया के दाऊं तो तहर बिटिया रहत है, करे दाऊं ना रहे। तब ई तो गलत बात है बाई। कह दे यहाँ इनके बिटिया ना है, 4 दिन का ये सुनाई देख पाते हैं। बलई है, बलई है का ना, बलई है जिज्जी, लेकिन तो का बताई, जब कुछ लिए दिए के रही तब बलई है। अब नरा सरसब कटी, गेहूं कटी, धान कटी, तब बलई है चारों जन का। एक एक कुंटल सब का लदाई देता है, घरे चाहे रहे केहू, चाहे चूल्हे भतारे के जाए खाए ना। हम कहन जिज्जी तनी हमरे भतीजिन का दई दे एक पसर सरसों, ई जमन का चाहिन करिन दिए कहिया कि तुसे का बताई। हम तो जिज्जी नउवे ना लेन, हम कहन मन कहे लुटाई दियो, मन कहे बहाई दियो। हम का करे, कहीं रही तो खाब, ना रही तो तुहू तो ना खाबो बूढ़ा। अच्छा तो छोड़ा, तो माने ना तोरे घरा पठवे वाले हुआ। कहाँ मानिया बहिनी, वही खती तो रोवत गावत हिन बेचारो, अच्छा ना बिछना भई हइन। कुछ कहा तो रही उनसे बड़कनू से नी कि अरे तोहे मेहरारू बड़ा दीद चप्पर होई गइन ही, जब देखो तब कई तन्नी निहायत इनके जबान चलत ही। तब कहत रहीन जा कब आई, अब्बे हम जब पनिया ले आयन है तब। हाँ, तब भाई कहत रहीन। तब बड़कनू कहीं कि अब का करी अम्मा, जवन है तवन नहीं है, अब मरे जी कामे तो नहीं आई है। त कहीं कि का बोलता है, तोहरे कामे आई है, हमरे कामे नहीं आई है। तो हुआ तब भाई झगड़ा। अरे ई बुढ़िया कम हरामिन नाई ही। अरे ई जब हमार बूढ़ा रहीन, हमरे बूढ़ा के बूढ़ा रहीन। आ बहिनी, तब सब यक्के में रहीन। अब का कहा जाता भाई, तब यहके जब रजवा रहा, ये तोसे कहित है बहिनी, केहू से कहे नाई, हमार बूढ़ा हमें कसम धराए रहीन। तब बहिनी ये अजिया सास के अपने घर में बंद कइ दिया ऐसे, और तीन तीन दिन खाना नाई दिए बुढ़न चाहे आई। ऐसे ही इन्हें देख के अखिया नाई फूटत है हमार, बहुत दुख से फूटत है। अब बेचारा वही मइहाँ टट्टी पेशाब कुल कुल करई, लेकिन ई भतारी काटी नाई कहई कि लाओ खोल देई पल्लवा, हम निकल जाई बहिरवा बाई। हाँ, सही कहत हई, हमरे बूढ़ा बतावत रहीन। तब जब वो बुढ़ऊ बाबा आवे पंडिताई कइ के 8-10 दिन पर, तब बहिनी ये खोले, तब वही बेचारा अलख बिलख भई परी रहे। तब बुढ़ऊ बेचारू निकाल लेके आवे, तब खाना दाना पानी दिए, तब वो बेचारा खाए। तब से बेचारा वही लागे खटिया लागी गइन, ना मुँह मा अन्न गवा, ना कुछ, वही लागे मर मुराई गइन बेचारा। अब बोलत हिन जान पड़त सीता सावित्री हुए, हमारी गोड़ी करो, हमार मूड़ी करो, कवन करिया चली के तहर गोड़े मूड़ी करी? न्याय बच्चा बताई दे तनी, हम गलत कही तो कहो। अब बहिनी यक्के चारा बाय तुहरे लगे, हम तो कहित है जाओ उठाओ बैग और निकल लियो बगैर पूछे पछुए केहू से नी। सही कहत हई जिज्जी। अब ज्यादा बहिनी ये आदर सम्मान करबू कि बूढ़ा कहे तब जाई, बुढ़ऊ कहे तब जाई, तब लियो, तब बैठो। बरहू छुट्टी होई जाई ऐसे, बियाह गवन होई जाई ऐसे, तो तू रह जाओ चाटा गट्टा निहाय का। नाही, आज जाई तब इनके बूढ़ा केरा बताई हम, जवन ये हमार बुराई परपंच सबसे बतवात हईन। अरे घरे दुआरे हुए तो घरे दुआरे हुए, और सबसे हमार बुराई परपंच बतवात हईन, ना लागत बा इनके सात जन्म का दुश्मन हुए हम। ए भवानी पर जाए बहिनी, हमें दुश्मन और साथे क्यों नाई कहता है कि बूढ़न छेदन बरही छट्टी बियाह गवन मा क्यों ना पठवे लावे। आपन बिटिया हुआ तो बहिनी तो 10 दिन पहिले मंगाई लेती, यही गलत कहा तो बिया जान हुआ, तो कहे पतोहिया बेकार होत है। अपना तो छिड़कनो बिहाव ठान रहत इनकनिया मंगाई लिहा है चारों जन का, तब नाही, और उन्हें बेचारो जाए नाही देता है इनकहूँ। और यही कहा मानो तो हमार सबके तो चली जाओ तू। अब यही करबै करबै। बहुत बुढ़न चाहा मजा लियत रहिन दूसरे घर के, अब देखम मजा आई जवन। नहीं ठीक करियो जीजी, बहुत नीक करियो। ये रे बूढ़ा जब हम मरी जाए लागी तब ये खिड़की पर चढ़ चढ़ देखाई, छत पर चढ़ चढ़ देखाई, तब बहुत मजा लियत रहिन। ना देखो उनके जवन गता होई, तब चलो हमहू सब मजा लिया जाई। चलो काहे ना चलबै। या माखा देवी, ये कहाँ चली हुआ? बिना हमरे इजाजत के तू घर के बहिरा कदम रख देबो का? हाँ, तो तू कहूँ के प्रधानमंत्री हुआ कि जौन हमें रोक लेबो? होबो तो अपने पूते बिटिया खाती होबो, हमें खाती नाई है, वका तू मन से अपने निकाल देव, जानियो? जे मोरी मैया, ई जबान तहार चलै लाग आए। बाप रे बाप, बड़ा जोर होइ गया है जबनिया के रे। मैंने सुबेरहिन से हम खरर खरर बहारे हैं, चौका लगाए हैं। तू गया है बैठ के इतना देर पंचायत करे है, ऊपर से नहीं आया है, बैग लेके चल दिया है। मैं जात है नीर नैहर सैहारे। हाँ तो का करी, तुम्हें बहुत दिन तक संहारन, अब हमरे बस के बात नाई है तू, अब संहारब या अपने पूती बिटिया के बुलाई लियो संहारे। हमारे कोनो ठेका नाई लिखाए हैं जिंदगी भर के हम। रुकी रहा, तोहरे नैहरे का भूत उतरवाई थे अब हम। कहा बड़कनू, बड़कनू हाँ, भाई हरिया आवत हो, देखत ही निकल अपने माखा देवी के करनी देख लियो भाई के रे। चल घर के अंदर चल, तोहर ये मजाल के बिना हमरे परमिशन के तू घर के बहिरा निकर लेबे का रे, आई? आहाहाहा, बड़ा ही आया हमरा ऊपर हुक्म डोलावे, डोलावे बा त अपना महतारी के ऊपर डोलावे, हमरा ऊपर ज्यादा ना डोलावे हुक्म, बताया दी त भाई, हाँ। ओही रे मोरी मैया, ई त चार मेहरारू के बीच में बैठ बैठ के जबान चले लग बा, इनके देखत है भैया, या जात है नैहर सैहारे, घर द्वार बिलाए जाता, कौनो मतलब नहीं बा, जवन इनके कामे आई। रुक जा माई, आज इनके हम नैहर के भूत उतार देबै आज हम। ये तो तहार महतारी दूध ना पियाया है इनके, तू हमार नैहर के भूत उतार देबू। तब आज हम तुम्हें माहौल दिखाया दीत है। अरे मोर मैया जिज्जी, कहानी शुरू बाई हो। ले बात तू ले ले, कस कहीं ना ले ले बात तू। अरे मोरी मैया, मार दे है हम्मे। चाहो ना से कटाऊ मार आया तू पतोहिया क हमरे। ये ना तो सगरो करा दे तोहरा हुआ जानियो। जाब तो हैया हम जाब, जरूर जाब अब तो और जाब। हाय जिज्जी बड़ी ढीठ माने परी। जाब अब तेरे हाथे ना आई है भाई।